आहे ई, सुबह उठ के हमरे एतना भुखिया लागत है, एतना भुखिया लागत है कि जान परत है सझवा खाए नाई रहित है, आ एतना खाई लीत है सझवा के कि हम रोज सोचित है कि हमरे सुबह उठ के ई भूख ही ना लागे, लेकिन तो हम सुबह उठित है, हमरे तांवर आवत है, तांवर, एतना भुखिया लाग जात है। इसे भैया बाबू, हम कहेनी कि आज लाओ झट दे पकौड़िया बनाए के खाई लेई, और हमरे बुढ़िया के जाने कहाँ गई टहरल्ला मारे। सुबह उठ के उनके टहरल्लवे रहत है, टहरल्लवे, काम बूत तो रहत नाई है। का जनी कैसे सब कहत है कि हम 12 बजे खाइत है, 1 बजे खाइत है, और जब हम 12-1 बजे खाई तो हम मरी जाई, मरी, अधमरी होई जाई। अब खाई जल्दी जल्दी, नाई अब्बे कौनी ओलंग से केहू आई जाई, टपक परी तो हमार खबो दूल्हम होई जाई। नाम, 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 नाम। हल्का सा नमकवै तेज होई गए। जल्दी बुल्दी महियन, कहन कि लाओ बनाई लेई, तो नमकवै ज्यादा होई गए। नाम, नाम, नाम। नाम, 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 नाम। मटकी, मटकी रे, अरे सुनत है रे मटकी? अरे बाप रे बाप, ई तो झिनकू बप्पा आइ गए, झिनकू बप्पा। हाँ मटकनौ, तो सुबह उठ के पकौड़ी चापत हो, पकौड़ी। हरदम तुहें खाही के चाही, हरदम तुहें खाही के चाही। सुबह उठ के तोहरे कलकली बरा रहत है, और कमवा के दाई तू ई कमवा भुलाई जाते हो, वह कमवा 18 दाई कहा, और तोहरे वका ना याद रहत है कमवा। ए, का भा झिनकू बप्पा, तू तो नहाए के जात रहो कमवा पर, का भा? अरे मटकनौ, भैंसिया गदहिया, ई कच्छवा कल्हिया कहेन ना कि मैलान बाय तई निरमा लइके धोए दिहु, और वही जगहिया पर धरा है मटकनौ, भैंसिया गदहिया, मने कच्छवा वैसे धरा है, तो का नहाए के पहिरी रे भैंसिया? ए बाप रे बाप, ई तो झिनकू बप्पा कई कच्छवा धोए भुलाए गए रहन, कुल कपड़वा धोयन, और ओका ध्यान से उतरि गए। बाप रे बाप। तो कहो, नहाए नाई रहन, पहिले कच्छवा ही हरे लागेन कि लाओ कच्छवा और अंगोछवा धइलिए तब नहाई, नाई तो हमें पैजमवे खाली पहिर के जाए के परत। दादा रे दादा, यस मटकनौ चूर भई रहत ही कामे मा कि एक बित्ता के कच्छा नाई धोए पाई है भैंसियो। अरे झिनकू बप्पा, अब भुलाइ गएन तब का करी? कुल कपड़वा धोयन और तहार वहीं भूल गएन, है नाई तो अब चाहे गुस्सा और चाहे बोलो, अब तो भूल गएन तो का करी? अरे बड़की अम्मा, पकौड़िया अकेले अकेले खाए लियत हयू, इहाँ नाई गोहरौती हुई कि ले कलुआ दुइये पकौड़ी खाए ले दुइये। कैसे बड़की अम्मा अकेले अकेले खाती ही? अब्बे कौनो काम हुआ तब गोहरौती बड़की अम्मा। ए, चुप रे कलुआ, चुप रहता है। आह दे तोहरे बड़के बप्पा, कच्छा कत्ती वैसे हम्मे चार बात दियत है, लइके बैठी हन खाली, खाए के बदा नाई भय, है नाई तो। का भा बड़के बप्पा, का भा? कच्छा कत्ती बड़की अम्मा का बोलत हो, कहूँ चोरवाए दिन बड़की अम्मा तहार कच्छवा का? अब्बे ससुर नहीं का, तोहरे बहुत बातें आई जात है। ई सार का जनी कहाँ रहत है, टपाक से आज पहुँच जात है, टप से, हैं? गुस्सा तो हमरे वैसे लाग है मटकी के ऊपर, और ये ससुर और आई जात है। ए कलुआ, इनका कच्छा नाई धोएन है, कच्छा। कलिया धोई के गए रहा, तो भूल गएन, कुल कपड़वा धोएन, और इनका भूल गएन। वही कत्ती गुस्सान है, घंटा भरे से बोलत है। बस बड़के बप्पा, बस। तहार मैलान है कच्छवा, तो चलो हमार कच्छवा पहिर ले, चलो। भक सारे नहीं का, मने तोर कच्छा हमरे हुई रे, हाँ? तोर कच्छा हमरे हुई, यत्तत कच्छा हम सियाए हन, हम सिया सियावा पहिरित है, और वो तुहैं बचकाना कच्छा चाही, वो हमरे हुई तोर वाला, हाँ? अरे काहे निरहू भैया, पतोहिया का बोलत हयो? अरे चलो कलुआ का ना होई, तो चलो हमार कच्छवा पहिर लियो। अरे हम रखे हैं तीन जोड़ी निरहू भैया, काहे तू परेशान हयो? चलो नहाई लियो और वह पहिर लियो एक ठू, हम तीन जोड़ी रखे हैं, तीन जोड़ी। हाँ बड़के बप्पा, जाओ पहिर लियो, जाओ। अरे छेदी काका वो पहिरे थे वो, लंगोटी, लंगोटी, जौन गोड़वा बिचवा लावा जात है, गोड़वा बिचवा कहीं, वो पहिरे थे छेदी काका। नाही हो छेदी काका, तू अपन लंगोटी अपने पास रखो, हम लंगोटी वंगोटी कभो पहिरे नाई हैं, तो मने हम लंगोटी पहिर पाई? ई मटकी के जाति दुनिया के बवाल हुअत है, दुनिया का। तो काव होई निरहू भैया, एक रुआ लंगोटिया पहिर के चला जाबो, तो काव होई? तू नाई पहिरे जनते हो, तो हम पहिराए दियब, हम लंगोटिया, हम पहिराए दियब, जानित बाय हम। सार बुढ़वा ई, लागत है बुढ़ौती मा ई सठियाए गए, सठियाए। झिनकू बप्पा, आज वैसे चला जाओ, वैसे बिना नहायन चला जाओ। अब भुलाए गएन तो हम का करी? धई दो, अब छाँट देबे, है नाई तो दुनिया के बवाल किहे बाट्यो। हाँ मटकनौ, तुहर पकौड़िया ई हुरै का दियर होत है दियर, तोहरे पेटवा में चूहा लोटत होई चूहा, और तू कल्हिये से नलई पे नाई गए, वो भर नजरिए ना परा हमरे कच्छवा पर। मटकनौ गदहियो भैंसियो, खाली खाए के याद रहत है, खाए का। अबही नवै कच्छवा सियाएन है नवै, अब अकवा पुरनका जवन रहा, ओका बुरुस से मार मार, रगड़ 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 मारिस, फाड़ डारिस पुट्ठा पर। पुरानो धुरान नाई बाय, अधेड़ सधेड़ की उहै पहिर लियई। इतना गर्मी बाटे, अब बिना नहाए बर्दाश्त रहत है? तई नहाए लियो तो दिया ठंड रहत है, जिउ दूसर होइ जात है। ई मटकी के जाति एक बाल्टी पनियो न नहाओ। हाँ भैया, बहिनी, बाबू लोग, आज का वीडियोवा यहीं तक रहा। अब वीडियोवा नीक लाग होई तो लाइक किहो, शेयर किहो, चैनल हमार सब्सक्राइब कर दीन करो भैया, बाबू लोग।